चुनौवा के जीती, द्वारे द्वारे है चर्चा जोरान। चुनौवा के जीती, द्वारे द्वारे है चर्चा जोरान, चुनौवा के जीती। वोटवा गिनै कोई गिनती करावे, गिनती कराई केहू वोटवा गिनावे, केहू जीते केहू सबका जितावे। के बनी मौजा, हो के बनी मौजा केर प्रधान, चुनौवा के जीती। द्वारे द्वारे है चर्चा जोरान, चुनौवा के जीती। के बनी मौजा केर प्रधान, चुनौवा के जीती। आओ प्रधान आओ, आओ। हम अभी गौते रहन चुनौवा के जीती। अरे करोड़ा भैया, आ लागी। जुग जुग जियो, जुग जुग जियो, खीर काटो। हाँ, जनता चाटे चटनी, तू पनीर चापो। आओ, बैठो, इधर आ जाओ। आओ, सब बढ़िया है। ज्यादा निकरो ना, नहीं करिया हो जाबो। हाँ, चलत बहुत हो ऐसा ही, मेहनत बहुत किहा हो। और बतावा जाए, करोड़लाल भैया, ठीक ठाक हो? जतना मेहनत ऐसा है तू चुनाव जीते खातिर करत हो, या कहे आधा मेहनत अगर किया हो तो प्रधान, ई दौड़ के मांगे के ना पड़त। हाँ, तू वैसे जीत जाते हो। फर्जी फर्जी बात बोले लागत हो। पता नहीं काहे तू रिसियान ना हो, कौनो दिक्कत हो, कौनो शिकवा शिकायत हो, बताई दियो। वो शिकवा शिकायत हम तोहार पूर करी है नहीं भैया। बस मनई का दिलासा दिहो है, तसल्ली दिहो है और कुछ किहो है? आज तोरा सबके लगे हम चाहित है कि अबकी वोट देके और कौनो में मदद कइके, सपोर्ट कइके, कौनो में फिर से प्रधान बनवाओ। आप सबका भरोसा है। अब आप लोग अगर हमार समर्थन न करिहो, सपोर्ट वोट न करिहो, तो फिर से प्रधान हम बन ना पाई। हम चाहित है 5 साल रहें तो 5 साल फिर आई और फिर से आप सबके सेवा करी। फिर से तुका प्रधान बना दीन जाए तो तू का कइ डरबो, सब निपटाए देबो? जवन काम रह गए पाए हैं, खड़ंजा, नाली, नरहा और आरसीसी, शौचालय, इंदिरा आवास, जौन कुछ बचा है वो सब हम करब। हमका सब पता है। हाँ, अतरा काम करई हो तू अगर ग्राम सभा मा, तब आपन कतरा करई हो अतरा। हमका सबका बेवकूफ समझे हो का? बहुत बोलत हो। इनका बप्पा, इनके बप्पा, इनका सबका बप्पा अगर चार पैसा बहिरा ना कमाए, तो तोहरे पीछे लागे पुल लागी। या काम करो, तू सब आपन काम करो, इनके पीछे ना लाग रहा हो। हाँ। अब अरे कनौलाल भैया, अब ई सब ना बोलो। बताओ हाल, 5 साल तू प्रधान ना हो, के बावजूद तुका मांगे के पड़ता है। अरे, ई सब सुने नाहीं आयन है हम। काम किया होते तो तुका ई हाथ जोड़े के पड़त, तू से पूछे था हाथ जोड़े के पड़त? सबका सुख दुख मा तू पहुँचे होते हो, ध्यान दिया होते हो, विकास का होता, वका किया होते हो, तो तुका ई द्वारे द्वारे माथा ना टेके के पड़त। द्वारे बैठा के बेइज्जती करबे, हाँ? मनई तोहार नारा वैसे लगौते, जिंदाबाद, जिंदाबाद। रुपया दिए नारा कोई नहीं लगावे के तैयार है। कई जन का रुपया बांटे हो, सही बतायो, खाली नारा लगावे खातिर। हाथ जोड़ी थे, सब शिकवा शिकायत भुलाई के कम से कम वोट दियो, जिताओ भैया, तू सबसे कही थे, गलत कही थे? सही है, ये सब हमरे साथे हैं। हाँ, ये भैया उत्तर टोला का है, ये पच्छू टोला का है, सबे है साथे। भुखान आदमी प्रधान बन जाई तो एक बात जान लियो, उ चबाई जाई पूरे ग्राम सभा का योजना कुल्ली चबाई जाई। हाँ, और तू 5 साल भुखान नहीं हो, खूब चबायो, और हम सबे कुछ जानी नहीं पाए। हाँ, खूब चबायो है तू, नरेगा खाई गयो, लेटरिन खाई गयो तू। रहा दो बड़का भैया, रहा दो। हाँ, ये सब ना कहो, हम जानी थे कि रिसियान हो, हमसे कतरा दिन रिसियान नहीं। अभी तक तू डकारे नहीं है, और फिर 5 साल लेटरिन खाए, शौचालय खाए, इंदिरा आवास खाए खातिर, ईंटा चबाए जाए खातिर बैठा हो। हाँ, कि 5 साल फिर चबाओ। ऐसे नहीं खा सल्फास खा लियो तू। जवन नाई भा तो हम सब करब, मौका तो दियो करे के। एक बारी अगर फिर से मौका मिलते तो चमकाए दे पूरा, एक जान लो पूरा ग्राम सभा चमचम चमचम चमकी। जाओ। राइट। जुग जुग जियो, खीर काटो, हाँ, और जनता नून रोटी काटे और तू पनीर चापो। जाओ, जाओ, जाओ। यह करम, यह आया प्रधानी को वोट मांगा। दियब तुका, दियब अबकी वोट तुका। 5 साल पहिले तू माला पहिरो रहा, अबकी देखो तू का पहिरो। के बनी मौजा केर प्रधान, चुनौवा के जीती। द्वारे द्वारे है चर्चा जोरान, चुनौवा के जीती। ए, क्या हो? ए, ना लौटे हो? अरे बड़का भैया। बहुत दिन पर देखा गाँव तू का। अरे आ रहे गाँव में वोट मांगे। तोरे कुछ कमी है जौन मांगत घूमत हो? कौन कमी है तोरे, बताओ? अरे सियान काहे हो, उस समय नहीं कहा जात है। तोरे मांगे तू का वोट मिल जाई? 5 साल तू इधर गाँव तरफ ताक्यो नहीं, कौनो काम नहीं करायो। जेका काम करावे के रहा, तेका काम नहीं करायो, जेका सब कुछ चौवन रहा, तेका काम करा दियो तू। ओकरे बाद में तू अब गाँव गाँव ही घरे घरे, हाँ, झुल्ली हलावत है, तू प्रधान होइयो फिर से। एक एक व्यक्ति से मिलित है और जैसे कौनो शिकवा शिकायत है, जेके काम नहीं करवा पाए रहे, कौनो काम रह गया है, बकाया रह गया है, या कोई नाराज चलत है, या कोई नाखुश है, ओका सबका मनवा बाजा है। आप बताओ, आप संतुष्ट हो कि आप नाखुश हो? क्या बनाई तू का प्रधान हो? तू प्रधान बने लायक हो दादा? आ जीते के बाद में तू आपन कारोबार फैलायो है, खूब तीरथ बरत कियो है, हुआँ टहरो, हुआँ टहरो, हुआँ टहरो। अरे, वो हमार बात नहीं सुन रहा थी कि मतलब खल जाए। कुछ नवा सोचो तो भैया, 5 साल तू प्रधान रहो, कुछ नहीं कियो, अब फिर से तू का माला पहरा दीन जाए तो तू का करबो? बताइयो कुछ कि का करबे हम? का हम दादा कूड़ा कइ देबे उखाड़ के? का करबे तू? 5 साल हमका मौका दियो, हम जौन करावे लायक रहा, तौन कराए, जौन रह गया है, जौन नाय हो पाई थी, वका बताओ, वो सब काम होई, कौनो काम बचे। अरे कौनो ठीक ठाक पढ़ा लिखा आदमी होए, कुछ जानकार होए, और जेका चार जने उंगली उठाए के ई कहे कि हाँ, ई बने लायक है, वह आदमी प्रधान बनावे लायक है। तोहार तो देखी थे जगह जगह, यह कोलियम, वह कोलियम, तोहार खाली बुराई होती। तू बतावत हो कि तू बड़ा नीक छवि के आदमी हो। तू हमें चिल्लाओ ना। हमरा बोले रिसिया जइहो तू, नाखुश तो कतरा मनई मनई हो। हर आदमी तो तुसे नाखुश है, कोई तुसे खुश है? तुका देख के गाँव का कुकुर तो खुश रही है, मनई तू बात करत हो। चाहे जौन कहो, चाहे हम ओका बुरा ना मनबे, एक बात जान लो। बुरा नहीं मान सके तो बड़का भाई आओ, चाहे जौन कहो, तू चाहो तो तू थपड़ा मार सकत हो। हाँ, तुम्हार अधिकार है, हक है। फर्जी काम ना करो, है, फर्जी काम ना करो, कोई दूसरो मौका दियो, कोनो नवा आदमी आवे, सही आदमी आवे, जेके हाथ में ग्राम सभा के बागडोर रहे, कम से कम काम तो करी, गाँव के भला तो करी। तोहरे आस बनाई फिर से प्रधान बनाई दिए, जब चुनाव नगचाई तब फिर तो यह झुल्ली हिलावे, हमका चीन्हो। राम राम बड़का भाई, और हाँ, हाँ, आशीर्वाद दो, आशीर्वाद दो, चुनाव जीती और फिर से आई तोरे सबके बीच में तो माला पहिर के आई। पैकरमा के लिए तो चुनाव जीत लेबो, करो पैकरमा, करो पैकरमा, तोरा पैकरमा गाँव मनई ना खुश होइहैं। काम किहे, विकास किहे, मनई खुश होत है। तू कोई के दुखे सुखे दौड़ो ना, अब आओ है, अब हाँ, सजने हमहूँ राजकुमार। जाओ, जाओ, जाओ। बड़का भाई पालगी। जा रहा है, जा रहा है, जा रहा है। ओहो। के बनी मौजा केर प्रधान, चुनौवा के जीती। द्वारे द्वारे है चर्चा जोरान, चुनौवा